500 रुपया तोरे खसी के दियब और 40 रुपया तोरे छगड़ी के दियब। दिया। ए भैया, ए, भाग जा तू, दूजे भाग, भाग, भाग रे। नसीहत जौन बा। दादा, ए दादा। के हो? भैया, वो छगड़िया चाहत रही। हाँ। कोई 5 कुंटल गोश्त के मांग बा दादा, कहाँ गए तोरे? वह छगड़िया लगा बैठा है। चलते बताउते भैया। चला। भैया। हाँ दादा। अपने दादा से कह दिया। हाँ। 2000 रुपया कम कर दइहैं, जवन कहबा 200-400-500 तोहे हम दे दिए भाई। हाँ, लेकिन हमें हमार चरवाही 1000 रुपया चाही। तोहे चरवाही दे दिए 1000 रुपया। हाँ। चला। चला। अब भाई दूर बा भैया। हाँ, यही छोड़ के बाय आए। पापा, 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 वो एक जने छगड़ी लिए आवत है। छगड़ी लिए आवत है? हाँ। आवे दिया ससुर का है। आवे दिया, लेकिन हमार चरवाही 1000 रुपया चाहिए हमें। हाँ, तो 20,000 दामो चढ़ावा पहा। 1 लाख रुपया चढ़वाए के दाम। नहीं, 20,000 बेटवा। भैया, राम राम। जय राम, जय राम, आओ, ठीक है? ठीक है। कैसे भैया? चिन्हत है? हम चिन्हत है। बीकापुर वाले चिकवा बोलता है। हाँ, हाँ, चिन्हत है। हाँ, हाँ। तोरे यहाँ बराबर आई थी भैया। हाँ, हाँ, ओकर तो जनते है। कौन छगड़िया बेचत है भैया? यह छगड़िया बेचत है भैया। दाम वाम एके? 20,000। 20,000 लेबा? हाँ, एक्को रुपया वहाँ से कम न होए। छगड़िया सही दिखात बा, देख ली पहले। देखा कि ना है ना भैया, देखे वाला काम ना है ना हमरे लगे। देख ली पहले, खड़ी कर ली। देखे वाला काम ना है ना भैया। या तोहरे गाँव में लेके आवत है भैया, एक पछिया। अरे ठीक है, चाहे जहाँ लावत हुआ, लेकिन हमार छगड़ी बिल्कुल छोया ना। ठीक है? ए, छोया ना हमार छगड़ी। छगड़ी बिल्कुल छोया ना हमार। अगर छुई ला तो साइकिलिया उकर दिया हम ढकिया ना। ए भैया, एकरे कैसे दुइया चूची बा? हाँ? तो छगड़ी चार चूची हुआ, जौन का तो दी चूची हुआ था। अब देख लिया भैया, इनके अतनी शर्म ना आया होती है। तो देखा, ये छगड़ी कौनी मेरा पर छुई नहीं है, छगड़ी बिल्कुल खराब हुई है छगड़िया। छगड़ी के देखता है हमरे कतनी मासिया है। छगड़िया सही बा, दाम वाम बताओ। दाम भैया 20,000 बताए हैं तुम्हें, 20,000 से 1 रुपया कम न लियब हम। ले लिया, 15,000 दे दिया। नहीं, 15,000 में कोनो समझौता न होई। काल बीकापुर के बजारिया भैया, 2 रुपया कमाई ली, तोरे हियाँ बराबर गहकी हुई हम। 20 ग्राहक हमरे लगे हैं, हम केहू के लगे दिया लगावे ना आ जाई, जेका लगावे के बा हमरे लगे आवे लगावे। तो ये छगड़िया दिया था भैया? हाँ। ले लिया 15,000। 15,000 रुपया न लिया भाई, जौन एकदम बता दी थी, वो इतना हम करी थी। अरे भैया, तोरे हियाँ हमेशा आई थी, भाई पठियवा लेके गए रहे परसोइया। तोहरे साहब 20 मनई हमरे हियाँ आवा करा थे। दे देते थोड़ा, काल बाजार ये कमाई लेतन, सीजन चलती है। इतनी मास ब्या एकरे, 20 किलो के छगड़ी बा हमार। और परसों हमका 5 कुंटल गोश्त दिए के बा, लई लेतन साथ छगड़िया। नाहीं, हम बिल्कुल भैया छगड़ी 20,000 के खाले ना दिया भाई। लिया दुआ तोहार मर्जी हुए लिया, नहीं अपने घरे भाग जा। छगड़िया देख लिया भले, लेकिन छोया ना। छगड़िया देखी उठा के कई किलो बा भैया? गोसवा तो बराबर है, मगर हम लेके जाबा, 15,000 लगाए रहन, 20,000 मांगे थे, का 2,000 हम लेके जाब, लाख तो चाहे ली। जान 2-3 दिन में छगड़िया जौन बा, दुबराई जाए, बीमारी हो जाए। अच्छा भैया, आप देख ले। अब तू चाहे ले छगड़िया है, 2 दिन बाद हम इनके बुला भैया। 2000 में। हाँ भैया। देख ले आप छगड़िया। हाँ, छगड़िया देख ले। देखें तो उठाई ना पावत रहे तो। चला नंबर लिख लिया हमारा, जब बेचा तो दे दिया हमका फोन। नंबर लिखे वाला काम ना है हमरे लगे, 20 ग्राहक आवा करत हमरे लगे। चला जब बेचा तो दे दिया। हाँ, ठीक है। तो बताओ भैया, 15,000 में देबा कि नहीं? 15,000 में ना देबे, 20,000 के खाले देबे ना हम। 2 दिन बाद 2000 में देबा, मन कहे बुलाए के, हम इनका देबा, हम चलते ही भैया न देबा। नहीं, तुम्हें तो न बुलाऊ भाई, तो हमार दावा है। हम 2000 में लेके जाब, 15,000 बहुत लगा देन, मगर 2000 में लेके जाब। तो चली दूसर गाँव देखा हो, इसकर मिलिन जाए। हट, हट, हट। का हो दादा? हट। ठीक है। छगड़िया बेचत है, सुने हैं। हाँ, छगड़िया बेचत है। का दाम भाई? 20,000 रुपया लाग है। अरे, 3,000 के छगड़ी है, 20,000 के दिया कहा, 25 का है। भैया, 20,000 के एको रुपया खाले हुए कि ना है ना? हाँ भैया, एमा माल माल कुछ है ही नहीं ना। माल, माल अब हम 20 किलो बा भैया। अच्छा। तू का जाने? एक जने उठाए के अब तौल के गवा रहे। हाँ। हाँ। तो जैसे नीक लागत है, हाँ। वैसे ओकर रुपयवा लागत है। जान्या? चला, दे दिया, लइके चला जाई, ना है तो हम जाते ही अपने घरे। पैसवा लाए है? अब पैसवा अगर सही दमवा लगाई देबा, हाँ। तो पैसवा जितना मांगत है, उतना लइके घर जाऊबे भैया। नहीं, जितनी रुपया हम मांगत है, उतनी रुपया दिए क हुए। अच्छा। तो दे दिया, नहीं भाग जा अपने घरे। ना दे पउबे भैया, हम जात है अपने घरे। हाँ, भाग जा अपने घरे तू। हाँ, देबा है ही ना। दूसर ग्राहक आए लई जाए। बेटवा। हाँ बाबू। दुई चिकवा तो आइ गए, एक जने बीकापुर से आए रहे। हाँ। और एक जने उम्मरपुर से आए गए रहे। हाँ। और दुई जने अब्बे होइ सकत और आवे, कहत रहे, परसों यहाँ मिला रहे हमसे। हाँ, हाँ। तो हम कहें, "ठीक है, छगड़िया अपन बेचत है, आए देख ले।" हाँ बाबू। और चरवाही 5000 के खाले ना लेहा बेटवा। बाबू, हम और लेब चरवैया भाई, इनका सबका काहे दे, जे जने ये उतना रेटवा लगाए यार। काहे सेवा पानी तुहिन करतो हा, छगड़ी तुहिन समय से खोलियो दिया थिया। अभी जौन 20,000 के रही, हाँ, हाँ। अभी का 30,000 के लगाए दियो बब्बा। 30,000 के ना लगाओ बेटवा, 20,000 में जाए दिया। 5000 तू धई लेबा, अपन चरवाही उरवाही। हाँ। अब 15,000 तो हमार जान लिया। नहीं, तू 20,000, हमहू 5000 ना, 25,000 रुपया पकड़े जात बा। 15,000 रुपया जौन एडमिशनवा हमें करावे के बा। अच्छा, उ तो हम भूलिन गए हैं। तो यही का तो सोचत है कितना जल्दी बेच के एडमिशनवा कराई, नहीं तो स्कूल खुले वाला बा। मई जून पार होइ जाए तो एडमिशनो न लिखा जाए हमार। जाने बेटवा। हाँ, इनका सबका जल्दी हटाओ। हाँ, एक तो बहुत जल्दी हटाओ के बाटे, फिर दूसर चीज फिर जियावा जी अपने समय। नहीं जियावा जाए, लीटर का लीटर दूध दिया जाए। सही कहा था बेटवा। 30,000 के भैंस लिया जे, हाँ। 1 लाख के बेचा जाए, हाँ। और कम से कम पाँच भैंस लिया जाए। हाँ, और दुधवा? भैंस काहे लिया जाए, पड़िया लिया जाए बेटवा। हाँ, खवावा जाए बाड़े, तो ओका जब एकदम बुढ़ाई जाए, तो ओका बेच दिया जाए 1-2 लाख में। और सेवा पानी तुहिन करबे करा थे। हम तो करबे करी थी। बाकी ख्याल तोहार करबे करी थी हम। हाँ, लेकिन ई ललका खसिया 50,000 के खाले ना बेचा जाए, काहे से दमदार खसी बाय। 50 ना बेटवा, नहीं। 48,000 के हो दे दे, तो वो निकाल दिया अब हम। चलो। ठीक। आज बाजारो बाय भाई। मिलती ना छगड़ी। ये क्या भाई, नहीं तो हमें गिराई दिए बा लागत है। यार, गिराऊँ ना भाई, बैठा रहा बस ऐसे नहीं। राम नहीं, राम मनोहर काका खेत चली, हाँ। उनके लगा माल ज्यादा है। हाँ, देखिए भैया, आज गए भैया। जय राम दादा। जय राम, जय राम, और ठीक है हो? हाँ, जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम, और ठीक है? बढ़िया भाई है, खसियवा का तोहरे हवा रे। अच्छा। गुटखा उटखा तो ना खाए, तो ना थूका था, बड़े ऊपरे। गुटखा ना यार, पाने की दुकान हियर से नहीं यार, अपन तोहरे चौराहा पे यार, कहूँ पाने की दुकान ही ना खोले भाई। हाँ, तो भाई तो गुटखा खा खा हमरे हथम डाल है तुरंत। देखा भैया, दूरी से बात करा। दूर चला। बेटवा के ऊपर हमरे थूका ना ठीक है। तो बेटौना का अपने की चश्मा ले लिया ना। चश्मा अबहीं कौनो आँख खोलावे लायक हुआ बा उ? तब अखियन जब हालत आए, गर्दो गर्दो परत हुए हवा चलती है। तू जौन गुटखा वाला है, के खटर खटर कह के हमरे अखियन डाल दे। और दादा? हाँ भैया। छगड़िया कौन बिकाऊ बा? छगड़िया यही है बा बिकाऊ। कितना मांगत है का? 20,000। बहुत मांगत है। तुम्हें तो कम बताए हैं हम। कितना मांगत है पहलवा? पहलवा तो मांगत रहे 30,000 रुपया। हाँ। दूधवा हमें लागत है दोनों टाइम हम 10-12 किलो दियत होई। बता दे बेटवा कितना दी था, दूध दिया था? अगर इका दोपहरे करबा तो 30 लीटर दियत है, अगर इका संझा करबा तो 40 लीटर दियत है। देखा? तो जब इतना दियत है तो का करे बेचता है? अरे भैया, एडमिशन करावे का है स्कूलवा में। दूधवा वाला पैसवा सब काव करे, आखिर बेचत हुआ बा? अरे भैया, खाइन भरे खुआता है, ओकरे बाद बेचू ली थी। हाँ। हाँ। 4-6 किलो दूध पी जात है कि मतलब? हाँ भैया, 10 बजे ही है यो है घरे में। कुछ कम करबा? भैया, पैसा कम ना होए। काहे? ऐसे का? अरे ज्यादा ना, 2-4 हजार कह दिया बस कम। इतनी गिरी हालत ना है आई बा हमार। तो गाँव कहाँ का हो गुलजार? ये था भैया, जवन भाई कुछ कम है तो करेंगे पड़े। ये सही ज्यादा भाव वाव ना चलता है इनके मीट में, ज्यादा महंग ना बिकती है। 300 रुपया किलो एक एक गोश्त बिकाता है और 20,000 के मान लिया हम तो लाइन लिए भाई, बहुत निखरे हमन 15 किलो माल निखरे। भैया, 700 रुपया किलो है, हम बाजार गवा रहेन। तोहार बजरिया कहाँ लागत है? बीकापुर। और हमार साहेबगंज लागत है। तो हमरे बीकापुर में भाई परसों हम गवा रहेन। हमरे बात भैया हो, झूठ नहीं बोलते हैं, रोजी रोटी कसम खाए कहत है। 250, 300 रुपया किलो ज्यादा बेच ना पाई। भैया, परसों हम गवा रहेन हैं, 700 रुपया किलो लइके आए रहेन 1 किलो गोस। तो तुम्हें केहू बेवकूफ बनाए रहा हुए। तू हमरे दुकान पे आवा करा, जब आवा करा अपन फोन नंबर दे दे आप पे। देखा भैया, हम माल बेचे के बाद केहू दुकान पे ना जाई, हम दुकान छोड़ दी थी ओके। ये मतलब तू झूठ बोलता। झूठ ना बोलता ही। सही सही दाम एके लगाए लिया। भैया, चली कल बीकापुर दिखाई तुम्हें। हमें बीकापुर से ना मतलब बा, हमें अपने बाजार से मतलब बा। तो कैसे तू कहा 300 रुपया किलो बा? चली तोहरा बदल के हम देखी। चला, कहिया हुआ? ए, बच्चों, बच्चों, भैया भी कहूँ भाई। भैया, बच्चा पहले उतारा। काहे का? बिल्कुल छुआना नहीं, अब्बा बुरा होइए यार। भाई, भाई, भाई। पैसा रख। खरीदा हुआ, खरीदा नहीं, भाग जा तोरे सब। अच्छा, हे दादा, चौड़ियात का है इतना, पहले बैठा बताई थे। हाँ, बताओ। दोनों टाइम में 12-13 किलो दूधवा जो ना, दही वही जमाए हैं, माठा वाठा मरवाए हैं कि नहीं? काहे भुखान है का तू? हाँ, भुखान है। तोहरे सबकी तो व्यवस्था ना है ना। मतलब साहेबगंज से आवा है तोहरन खसी के ताए, छगड़ी के ताए, कि चलते ही ठिकाए जे यार, तोहर खसियो ले लिया। अच्छा। और इतना दूध दियत यार, तू एक गिलास माठा ना दे पावत है। देखा भैया, हमरे घरे पे सब सेवा हुअत है, लेकिन दूधे और माठे और दही के सेवा ना हुअत है। तो एका कौने बाल्टी में गारत है? ये कौन बाल्टी में? स्टील वाले। तो स्टील वाली बाल्टी है तो हे, अब तब बड़ी हुआ तो तब बड़ी तो तोहार छगड़िए ना है ना। ईंटा लगा ली थी। अच्छा, इके छगड़िया, ईंटा लगा के छगड़िया वो खड़ी कर दिया था। हाँ, हाँ, हाँ। गुलजार। हाँ। छगड़िया ढंग से देख लिया यार, हाँ, लतई वतई तो नहीं ना? अरे ठीक है, हाँ, चलो, लखत बा ऐसे, ऐसे। हाँ, सही है, सही मारत या लतवा मार दे। अरे दादा रे, ई तो लतही बाय भाई, एकई 20,000 रुपया ना दे पाऊँ हम। देखा, तोहरे सब 20,000 रुपया दियत हुआ, तो दिया, नहीं हमारा घर दुआर छोड़ा, अपने घरे भाग जा। 15 दी। 15-15 हजार में समझौता न होई। जतनी रुपया मांगत है हम, अतनी रुपया हमें चाही। कहूँ एका लौनो देखे रहे ने। रौतीगंज में देखे हो बा? हाँ, हम हो लागत बा। हमरे हुआँ चाची घर रहा रौतीगंज में। अच्छा। हाँ। जाते खाते मिला रहा लौंडा। तू खात रहे का? हाँ, बगल है, इन्होंने खाए ने बैठ के वहीं। अच्छा, तब देखे। हाँ। अच्छा, ठीक है, लेकिन बहसबाजी ना कराब। चला, छोड़ एकदम। 15,000 मांगत था, 15,000 दी। 20,000 मांगत है, 15,000 लगा के एक जने गवा है। भैया, पटे वटे रहा हमारे साथ, ठीक है? हाँ, भाग जा अपने घरे, तू साइकिल उठाए चला, के। चल, चलिए हो। और नहीं पैदल है, वह पैदल है, भाग जा। ए भाई, बहुत ज्यादा बोलता है, इनके झगड़ी वगड़ी जौन बातें खोल खाल के। ए! मार, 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 मार। अब्बे तोहरा दूर है, अब्बे मारब गिराए के। आप बताओ, छगड़ी एकदम और कम करबा कि नहीं? नाही, एको पैसा न कम करब। जा पकड़ ला होगा। पकड़ के लेके आओ। ए बेटा, बांधा लाई के तो। अब दोनों जने भाग जा घरे। अरे जात है भैया, काहे के भगावत है? ठीक है? ठीक है भैया, जात ना है। बिकी रहे तो तुम्हें यहाँ 15,000 का दे दिया। ठीक है? ठीक है, ठीक है। अच्छा, ये लगे आवा, खसियवा के दमवा तय तमान कइ लीन जाए। तू हमार पहला नंबर छगड़ी और बकरा खरीद न पउबा। बकरवा के दमवा बताओ यार। बकरवा के दमवा है 40,000 रुपया। 40,000? हाँ। कितना बड़ा बा, ओका पहले खड़ा करा देखी। अब हम तुहें देखाउब ना, भाग जा अपने घरे तू। बाबू, पकड़ तो छगड़िया। भाग जाई। हाँ बेटवा, पकड़ा था ही। रुका, इनका दिखाई दे अपन बकरवा तो। छगड़ी बेटवा, तू देखाओ ना भैया। काहे दादा? अब ये इनका कह दिया था, हम भाग जाए घरे, नहीं मरबो करब अब। ये खोलिया नहीं जा, इनका ज्यादा टाइम एकदम मार जाई हम। हाँ, बताओ। 500 रुपया तोरे खसी के दियब और 40 रुपया तोरे छगड़ी के दियब। दियब ए भैया, दिया। ए, भाग जा तू, दूसरे भाग, भाग, भाग घरे। नसीहत जौन बाटे, हम बहुत देखे। ठीक है, हम देख लियब तोहार। अरे आराम से, हमरा के ऊपर चढ़ा लेबा। बिकाऊ है का अच्छी खसी वसी? हाँ भैया, अच्छी बाटे बकरी। हाँ। बिकाऊ बाय। कौन वाली है, करिया की ललकी? करिया ही आई है। मैं करिया ही चाहत रहा, दाम सही लगावा दे दिया। तोहार नावा का बा भैया, भुलाई गए हम। आलू चिकवा। आलू चिकवा तोहार नाव है। अच्छा, हाँ, पहिले आवत रहे मने। बहुत खसी ले गई तोरे खिया से। हाँ, हाँ, जानत हई। तो 20,000 दाम चढ़ा बा। दामवा लेकिन ज्यादा बतावत है। दमवा ज्यादा बतावत है। अरे, 20,000 के कुछ सामान होई थे, 20,000 के बताए। हाँ, तो 20 किलो खाइयो बा। 20 किलो के बाद तो कोनो दिक्कत नहीं ना, लेकिन सही रेट लगावा। गड़िया पर से उतरबा, रंगबाज होइगा हा पूरा हो। उतरा थे, उतर के देखा भी यार। आज तो हम 20,000 हो सके दइन दिया हो बेटवा। यह वाली है? हाँ भैया। सगरिया तो ठीक है देखे में। तो देखम ठीक है, हाथ मसो ऐसे है, ओके, मास। कै महीने के बच्चा होइ गई? ओ, 1.5 साल का होइगा। अच्छा। हाँ। हाँ, लगे चानी चोकर बढ़िया खाए के तंदुरुस्त बनाए। है हमार बटौना, सब चरावत रावत है, बढ़िया खवावत है। आज हमें लागत खोले ना छगड़ी हो गई। ना खोले रहा बटौना 1 घंटा का, लेकिन फिर लेके चला आवा, जैसे जनता यहाँ औरो काम करे। आज चरबो ना करती, घाम बहुत लगे से होता है। हाँ, सही कहा था। अबे छगड़िया पर दिन लेके तो जा। दाम हम सही लगावा, देखो दे दिया, लौट के ना जाई। देखा भैया, 20,000 रुपया से 1 रुपया कम न होए। ये सिंगिया कहूँ लड़ गए रही, काट टेढ़ बा कुल भाई। हाँ, जोर खूंटा बजा के टेढ़ कैले रही। जैसे भाला तैयार के भाई। तो भाला के ना तैयार होत बा, भाला के ना ओकर जहियो बा। इधर सुना। हाँ भैया। अगर ओका कौनो लड़वा दे, कौनो चीज से भी, सिंग के टूटी। टूट ना जाए। हाँ। सबका फाड़ डारत, अगर तू से लड़ाई तो पेटवा एकदम चिथड़ा उड़ा दे तोर पेटवा का। देख, सगरी फिर एकर लेके जाई, जियावे लायक बा, एकर बेचे लायक नाहीं ना। खुल्ली छोड़ दिया, अरे महरे टहरे। देखा खालू चिकवा। हाँ। दाम का हमार तोहार होई जाए। होई जाए, बताओ, अब मान जाए, जितना बताइए, इतने में तो है ही। तो हमेशा का संबंध बना रहे। बना रहे, फिर लेके जाए, बता तू, मैंने और भेजे गाँव तो वही चीज कहा था, जैसे 20,000 रुपया मांगत है। ना तोहार ना हमार। हाँ। 15,500 ले लिया। कौनो नौताल रील खावे आवा है तू? अरे, इतना तो कुछ ना कुछ तो करे के पड़े। नौता थोरो लिखावे हियाँ आवा है। महेश मांगे कोनो चीज थोरो मिलत है, उतने सामानो होए के चाहिए। हम भैया 20,000 के खाले ना बेचब, चाहे हमार एडमिशन लिखा ना जाए, उ ठीक है। डायरेक्ट जिंदगी बेकार जे 20,000 रुपया के चक्कर में पड़े रहबो तो। नाही, आपन एडमिशन में करावे के बा। बटौना तो हमार पढ़े जाबे कर, पढ़ाई कौनो छगड़ी मार के ले लीजिए 150। नाही भैया। 16.5 ले लिया। नाही भैया, कहे तुमसे ना, 1 रुपया कम न करब भैया। 16,500 लगा चुका ही, लास्ट 17,000 देबे, देख हो तो बता दिया, ना देख हो तो चली। जौनी आए रहा, वैसे चला जा, ठीक है? तो आज एक साल से पहले तो छगड़ी कौनो आके ले ली तो बताओ, कौनो चिकवा इधर आवे न दिया। हमार दिमाग खाता है ससुर। एको छगड़ी तो हर बिकाए ना, हम तो जाते हैं। ज्यादा बोलते, भाई, ये नहीं बेटवा, जा दिया, हमार कपार पिराए लाग, हमार कपार पूरा खाए ली। तोरे लौंडो खरीद के लेके जाई, चार सौ छगड़ी वगड़ी सब लेके जाई। हाँ बाबू। चिकौना सरियसर में गवा बाय। हाँ, और ये कौनी औबो करत, रोज आवा जा करत है। और कहे बा होए सके तब औबे करे। हाँ। और 15,000 में ओका दई के निपटा दिया जाए। निपटाई दी, ओकरे बाद एडमिशन कराई ली। तोहरो जौन बा कापी किताब जरूरी है। हाँ। जानत हइये यहाँ। और खर्चा सब चीज के लागे यहाँ, नून, तेल, साग, सब्जी, जनता यहाँ सब। कतनी खर्चा लाग रहा था। जब बाबू आए तो हमें बताया जाते, हम छगड़ी चरावे आए। ठीक, ठीक, ठीक बेटा, जाओ तुम जाओ छगड़ी चरा के आओ। बाबू, लइका जाते हुए हमार डंडवा दिया था। अच्छा, समय चला है बेटवा घरे। आओ। संझा हुआ पहले पहले। हाँ, आओ। जनता यहाँ। आओ। आओ। चल ले। चल ले। हाँ, चल ले। ये का बात बा, आज ई बहुत चिल्लात बा, वही में का चिकौना आए रहा। हमें लागत ई सार चिकवन की वजह से भई बा, बेचारी हमार इतनी छगड़ी नीक रही, बताओ, ओकरे लाग, हमें लागत बा कौनो नस वस दबाई के गा बा, तब ई चिल्लात बा। बाबू, सार ऐसा चिकवा जादू मार दी, आज इतना ननियात बा, इतना सारे की चोकरत बा, का बताई का? छगड़िया के नशा कौनो उकर दे बा, हाँ? ननियात बा। कौनो नस दबाई दे रहा? हाँ। तब भाई छगड़ी बहुत बीमार है हमार। हाँ। हमारे छगड़ी के नस दबाई दे हैं, बहुत बीमार है। कौन आ दिया बा जब से उ दबाई चला गवा है? सही कहा था बेटवा। हमें लागत है फोनवा करे के पड़े चिकौना के। फोन करा, दिया ना करा, फोन, फोन, फोन करा। नहीं, छगड़ियो मर जाए ना। हाँ, कुछ मिलवा ना करे सारे का। सही कहा था बेटवा। बाबू। हाँ बेटा। चिकौना के लगा फोनवा लगा फट से। अच्छा ठीक है, हम लगावत हई। काहे छगड़ी बहुत बीमार होइ गया है। जल्दी फोन मिलाओ। जौन मिल जाए वह ठीक है। बाबू, वह चिकौना है, आवा, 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 आवा। हाँ, आई गए ना। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। बतावा, छगड़िया देता है? छगड़िया बेचते हैं हम। तो 1000 दी कि 500? 15,000 पे रुका रहे हैं हम। 15-15 हजार न दिया। काहे, 15,000 दमवा तुहिन चढ़ाए रहा। अरे, जब चढ़ाए रहन, तब चढ़ाए रहन, सीजन जौन बा डाउन होइ गया। अच्छा, बाजार टूट गया? टूट गया बाजार। अच्छा। भैया, छगड़िया तो बताई गया क्या? का बताई भैया? तुहिन तो एक ऊपर के करे, हाँ, नसिया टोए रहे। नसिया ना टोए भैया, तू ये देखे रहे, नसिया ना टोए रहे, ये सब कहबा हमको। हाँ, तुहिन टोए रहे, हम कहूँगा देखते ना रहे। चला जा, 500 रुपया लिया, हमहू काल बजारिया लेके जाई। 500 रुपया में भैया कोनो समझौता न होए भाई, बढ़ाए दिया। लिया फिर 1000 ले लिया। इतने में काम ना चले कहा बेटा। भैया, 2000 रुपया दे दिया। हमें। 2000 ना दिया, 1500 दिया, दिया थोड़ा तो दिया। अब केहू के बात महान न होए, ठीक है? 5000 रुपया दे दिया बस। 5000 ना दिया बस। ले भैया, 2000 रुपया दिया तो दिया, नहीं चली हम। बेटवा, 2000 रुपया दिया तो भाई। बेटौना हमार कहा था, कह जा, 1000 रुपया चरवहिया दे दिया। चरवाही उरवाही ना दिया, 2000 में दिया तो दिया। रहे दिया, हमार पैसा दिया, ले बाबू रे, और छगड़ी को ले जा। अच्छा ठीक है बेटवा, तू छगड़ी इनका हाथ में पकड़ा दिया। हाँ, लेकिन 2000 रुपया हमार तनखा रे। 2000 दे दिया भाई। हमारा तनखा रे, चरवाही। 500 चरवाही दे दिया बेटौना का। कुछ दिया वो हम ना दिया, तू दिया नहीं जाई। एक काम करा बाबू, कह दिया, जाए, छगड़ी उगड़ी ना मिल पाई। अच्छा बेटा, जाए दिया, ले जाए दिया इनका। कोई जगह, कोई दूसरे पकड़ाओ इनका छगड़ी, ले जाए दिया, ले जाए दिया छगड़ी। ठीक है? हाँ, इतना देता पे और क्यों होते मरबो करते। हम कहे रहे न कि हम 2000 रुपया लइके जाबे, हमरो जिद रही, टुए चाय ले रहन, छगड़िया बीमार होइ गया, हम कइके गए रहन, यहीं टुए ले रहन, गोसवा तो निकलबे करे, चाहे छगड़िया बीमार हुए, चाहे जौन बीमार हुए, उससे ना मतलब बा, हमार काम होइगा कि हियाँ बहुत जने आए, लइ ना पाए, हमहू लौकुस चिकवा होई। छगड़िया मिल गए, चली ले चली बाजार में, एका गिराई। एक तो 2000 में चिकौना कहे रहा छगड़िया लइ जाब, और 2000 में है लइके गवा सार, ओकर नसौ दबा दे रहा। चला ठीक बा, लइ गवा, कौनो बात ना ना, लेकिन कहियो फिर पाला तो परबे करिहे चिकौनू। असूलब तो हइये, यस बात ना नंग ना असूलब।